का बताई बहिनी, 8-10 रोज होइ गया, इतना कोहिरा परत है अब कि मारे ठंडी के, मारे जाड़ के, कुछ करइन का ना मन कहत, 8-9 बज जात ही। दिन ना देखाता, यही जान लिया तनी बदरी होइ गया बा, कहाँ ले ओढ़ना होइ जाए, कहाँ ले बिस्तरा होइ जाए, गोरुआ मारे ठंडी में ठिठुरा बाटे बेचारे नु। नहीं तो मैं भला ओढ़ बिछा लिया थे कपड़ा लत्ता, भला गोरू बछरू कहाँ के जाए, उनका सबसे बड़ी गति है। या घर के टहली से निकसे के रोजी ना होत कि कहूँ गोरू जाई ओछरा सोछरा लाया छोड़ दी सरिया में हम। दुइ जनी हमरे देवरानी, उनके कोनो पता ही ना रहत, का करत ही, का ना करती है। कल से बोले लागेन उनसे दुइ जनी से तो और चंगे चढ़ गई हमरी खोपड़ी पे। आज हलवा पूड़ी बनाए रहन, कह देन जा खा ली, दलिद्रिन जा जा खा ली से, आँखिन न देखे रहे कबो। इतना खवाई यार, लेकिन उतना निकाल लिया बन के सब जनी से। 1 किलो महुआ भेजे, 1 किलो चना का दाल भेजे, तो एबे पिसाऊ, ठोकवा बनवाओ, दाल भरी पूड़ी बनवाओ। चले बनावे दुइ जनी। बैठे बैठे खाई जाना थी, बना के धई दी। जब बोलत है इनसे दुइ जनी, तो एक जनी घरे कराओ, एक जनी बहरे कराओ, तब बस सही रही है। ठंडी में तो कुछ करा बना इनका दुइ जनी, बस खाली बैठे बैठे अढ़ाई रहा, बस टहल एक नहीं एक, एक नहीं एक बताए रहा इनका दुइ जनी का। गरजे त करिए दुइ जनी, ना गरजे त अपन यह रास्ता देखिए दुइ जनी, अपन जौन मन के तौन करिए। इनका दुइ जनी के ठंडी में बैठा है, खाओ कि चलिए हम बहरे बहरे टहल करिए, दुइ जनी बढ़िया बैठे बैठे ठंडी में बना लिए, खा लिए बढ़िया, सोवे पहुड़ पहुड़ रजाई में। मैं देखा गोहरा के दुइ जनी टहलिन में लगाई त है आज। ललकी, ओ ललकी, दखिनाही, का करता है? दुनो मिला बोलत नाई ना। का बा बड़की जिज्जी, आवत ही। आयु ना हिया ले, वहीं से आवत ही, आवत ही, किहू बस। ललका के बला आओ, दुइ जनी हिया आओ, हमरे लगे बताई। आवत ही बड़की जिज्जी, जाता फिर ललका जिज्जी के बला लेके आउबे। का बा बड़की जिज्जी, काहे गोहराई हो हमका? आ गई ललका ना, आ टहल करे के बा, एक ना गोहराए ने दुइ जनी, चल तू कह लिया तू जल्दी जल्दी। का बा बड़की जिज्जी, काहे का अलार्म लगाए रहे हो महाराज? पूजा करब भारू कह दुआ सुमारा टकिन चब। हाय नहन दखिनाही से कहन चाहिए बनावा, नाश्ता मूरी पराठा बनवैया रहे। हम कहन जाई पूजवा कर आई तो वही लागे बनाई मूरी पराठा, तो चाहिए पराठा पहुँचाई, तुम्हार गोहार मचा दियो। तो जुल्फा तू का गोहरौबो ना करी ना, भतार काटा नहीं के तो गोहार मचा देन, गोहरा देन तो। बिगर हमसे पूछे तू क्या कहे, दू जन मुरिया पराठा बनाओ नाश्ता में। ए बड़की जिज्जी का कौनो गुनाह कह दी, का ललका जिज्जी मुरिया पराठा बनाए के खाबू ना कहो का? एक आखिर हमसे पूछ चलिए करा कि का बनाई, का ना बनाई नाश्ता में। अच्छा हे बड़की जिज्जी, ज्यादा गुस्सा ना भाई, बनाए ना, सिर्फ कद्दूकस करके धरल यही जानी, तो बहा दिया मुरिया। नाही, अब कद्दूकस के हैं, तब बहुआ न कह दी बनावे, वहू बनावे, ठोका भे ही महुआ, वहू बनावे। चले, बहुत शौक लाग गया आज इनके साथ, दोनों जने सारा दिन बनवाबे करब यही बदरी में। मांग मांग बिस्तरा में पहुड़े पहुड़े बदरी में चुप्पे बैठ के खा, बोलब न कुछ, बनावती है, बनावे का करे बाद में। अच्छा चला ठीक है, जा कसे हम मुरई तो जा पराठा बना डरा, चाय पराठा बना के लेके आओ, बताई वही लागे टहल तुमका दुइ जनी का। ए मोटका ना यही ठंडी में टहल कराए कराए हमका ललका जिज्जी के मारी रही है, न जनी कतई टहल इनके होई गए बाय। ए बड़की जिज्जी, जौन करे कोई लागे बता दिया त जाई, बार बार तुसे पूछे के ना रहे हमें। मोटका ना नहीं के चिल्लाने तरह जोर चार ठरी मुरई ना कसे है ना, खाए के टाइम मुँह फैला बा, जा बना ला खाई ली। अच्छा चला ठीक है, पूछत या तो बताई त है। 1 किलो महुआ भे, 1 किलो अब ओकर चना के दाल भे, जाके पीस डारा महुआ और चना के दाल पीस के ठोकवा बनाए रहा, दाल भरी पूरी ठंडी में बनाए के धरा तब उबे खाबे। अरे मोरी माई, यही ठंडी में मोटकी आज मारी रहे थे जोर जोर ठंडी है, का बताई। 1 किलो दाल, 1 किलो महुआ भेग बैठी है मोटका, न जानी कितनी जीभ इनके बाढ़ी बा, लाठी मारत है। का बताई कैसे नहकारी कि ना बनाऊ। अब नहकार देब तो मोटकी और कोप जाए। चलते ही दखिनहा से कह दिया, "तू महुआ पीसा, हम दाल भूजब।" अब बनाऊ का करबे, बैठे बैठे चूल्हा के लगे दखिनहा से पिसाऊ। जड़े में पीसब थोड़ो, अब दखिनहा से नहीं पिसाऊ, हम आपन बैठे बैठे चूल्हा के आगे बनाए लेब। बताई बहनी, मोटकी बहुत कठिन टहल बताई, तब ललका दीदी सब हम ही बनोही जतना खाना बा, का बताई। अरे बड़की जिज्जी, महुआ भी है, वो दलिया भी है, तो तना ना तो दरिया के लाग के ठंडी में कैसे बने है ललकी दखिनाही, मारे जाड़ के लागत है, कैसे बनाई? अब बताओ, तू थोर के भे हो, तो थोर के 1-1 किलो दुइनो भे हो, कब तक बनाऊ मऊ दखिनाही? तोहार दुइ जनी के सुनिन के सांस तरे ऊपर होला, का बना खाऊ भाई, बनायू ना, गयू ना, देखियो ना, ओका केतरा बा, केतरा ना। सुन लियो कि जीव निकर गा तोहार। एतना तोहार दुइ जनी के जीव डरात टहल करे के ताई। ए बड़की जिज्जी, चलता ही फिर बनउबा, जीव ना डराता है, मैं चलता ही बना देबे, खा लिहू। 8-10 रोज नाही बोले न भले रहा, जब से बोले लागे तब से फिर इनके काम नहीं चुका, सारा दिन टहलिन लाग रहा था इनकी। जानी कितनी टहल है बा, ना जानी कितना बड़ा इनका पेट है बा, का जानी कितना खात ही बनाए बनाए। इनका खवावा करे, खवावा करे, सारा दिन थरिया पर थरिया पारते रहे, तब वो कहिए ना कि हम ना खाब मोटका ना, तब तो भैंस हुअन चली आवती हैं। हाँ, दू जने फिर मुँह फैला फैला लखत या बनावा जात या जा बनावा। जात है बड़की दीदी, जात है बनाओ फिर। चल दखिनाही, चल चली फिर, का लखत है, चल चली ठोका ठोकाई बना के धरी जल्दी। चला ललका जिज्जी, चलता है फिर, चला बनाई। का बताई भैया बहनी, अरे देखा था हमारी देवरानिन का दशा, जौन इनका सब नहीं मन कहा बनावे खाए का, अपन मन के चीज बनाए लिए, खाए लिए, हालांकि हम दे दिए, और जौन हमार मन कहा बनावे खाए, ओका मजाल नहीं, नहीं मन एक बना के खवाए दिए कबो। ये सिया है ये दू जनी, चढ़ जाए और छुट्टी ना मिलता है, ठंडी में तो नीक लागत बनावे खाए में बढ़िया बढ़िया। जौन खाए आखिर पच त जात है, पेट तेट त ना गड़बड़ाए के रहत है। गर्मी में एक और खाए का लियो, चलो चार रोज लोटे लइके दौड़ो। से हम कहेन आज बढ़िया दिन है, बढ़िया बदरी है, कहूँ जाए आवे खाइए नहीं कोयरे पानी का। आज बनावे दू जनी बैठ बैठ खाब बढ़िया ठाट से। हाँ, नहीं तो का करी और। भैया बहनी और हमार वीडियो ना आप सबका अच्छा लगा करत जरूर बतावा करो, नीक आ खराब आ हमार वीडियो ना। केहू बतउबे नहीं करत जाते हो। सब्सक्राइब कइ दिया करा भैया बहनी, अरे किन हमरे जरा खुशी मिल जात है। दिलवा मा लगी गई गोलिया, देउरान जवन बोलिया बोले गई। दिलवा मा लगी गई गोलिया, देउरान जवन बोलिया बोले गई। देउरनिया कई कहवा देवरवा न मनई, देउरनिया कई कहवा देवरवा न मनई। दिलवा में लगी गई गोलिया, देउरान जवन बोलिया बोले गई। का भैया बहनी, अरे जरी जाए, हम का जनी का गावे लागी, त मुँह से निकल जा, सोचे लागी, त का करी? नहीं देखी त काई हमरे देउरनिया बनाई ठकौना कौना पुड़िया उड़िया कि ना बनाई। भाई एक्को मिला गोहरउबो ना भाई, लाओ गोहराइन देखी जब बनाए होई त जाई खाई। कब बस हमार जियरा झटर पटर करता है, कब जल्दी पाई, कब जल्दी खाई। जाता है फिर भैया बहनी हरा हमरे ठकवा पूड़ी हमारे देउरानिन बनाए हुए, जाता है खाए। अगर आप सबका ठकवा पूड़ी अगर अच्छा लागत होए, जरूर आया हमरे घरे बनावा, खाए जाए जाओ। हाँ, नहीं तो और का करी। भाई ना अच्छा लागत होए ठकवा पूड़ी, काहे भाई बाउहक चीज या पुरान चीज या, और जौन पुन्नाए ना है बुढ़ौना पुरनिया में मन कर भाई नीके लागे तो खाबे करिए। और जौन लौंडावा यहाँ लौंडीवा यहाँ नई नई मेहररुआ यहाँ मन कर भाई नवे नीक लागे ठकवा पूड़ी वे का खाई है। हमार बूढ़ा रही जब हम नई नई हैं तो उनका दूसरे तीसरे ठकवा बना बना देते तो बहुत बढ़िया रहता, बहुत खाती और बहुत खुशी से खाती। वो नहीं के बनावत रहन, खवावत रहन, वही मऊ सदर अभी मन कहा तो खा ली, वही खात खात हमहू सीख लेन, हमहू ठकौना खाए लगेन, बड़ा नीक लागत खाए में बहिनी ठकौना हमें। चलो फिर भैया अरे बहिनी अरे हम तो जात है खाए, अगर आप सबका अच्छा लागत है ठकौना जरूर आवत जाओ खाए जात जाओ हमरे घर ठकौना बना बा। और ढियर लेके ना 1 किलो महुआ भे, 1 किलो दाल भेवा, दाल भरी पूड़ियो बनवा है ढियर ले एक डब्बा। कई देर होइगा झिंकू का भाई, कई देर से बैठे आशा लागत है भाई, उबे न गई, ऐसा होते वो देख लिए हमें, भाड़ में जाए, पकड़ जा, मारी जा अपने घरे। कई देर आशा लगा बहुत, नहीं तो चली जाओ, का करबे, नहीं मार मम्मी जाने तो हमका बहुत मारी है, जान लियो। अरे रिंकी, तू हमसे पहले आके बैठी हो का? का करी झिंकू, तोहार आशा कब से लखी था हम बैठ के, लेकिन तू अबहीं तक का आयो ना, हम अब चली जाए थोड़ी देर और, लेकिन मैं अपने घरे मारी जा, माँ मम्मी बहुत मारी है, जान लियो। का करी यार, देर होई गई, चला गए दुकनिया पे सामान लावे, अपनी मम्मी के ताए मंगा ली ही, एक ताए देर होई। और रिंकी बतावा, कहाँ रहत हो यार, मिलतू ना कहियो बा, ढेर दिन के बाद फोन लगावत लगावत तोहरे लगे फोन लाग, हम कहेन आज बतला ली, देखी तो फोनवा लागत के उठावत है। का करी झिंकू, नहीं के का हमरे लगे मोबाइल धरी बा का, 24 घंटा तोसे बतलाई। हमारी मम्मी के मोबाइल या का जानी कहाँ से हम लेहे रहे, तू कह दे उठा ले, नहीं हमार मम्मी चार गारी देती, तू कहीं जान ले। झिंकुआ सार रिंकी एक साथ का करता है, हियाँ दुइनो मिला खड़ा होई के। रुक जा, छिपन छिपे जा, नहीं दुइनो गोहरा दे तो भाग लेंगे पक्का है। आ सारे झिंकुआ नहीं के तू हियाँ का करता, हमारी बहिनिया साथ के खड़ा होई के। अरे राम राम, अब तो कलुआ आएगा, अब का करी, लागत है बचब ना, अब चले हमारी मम्मी से बताए, अब मम्मी बहुत पीटी है हमका। अरे यार कल्लू तू है हो गोहरा, हम तो कहन के आया आई गया। का बा कल्लू, काहे गोहरा नहीं, रिंकी से और मिले आई थई हैं। अरे वो नहीं के तू जानत है के आ रिंकी की है हमार, तुमका पता है अब्बे सारा ये जूता में मार जूता जूता तोहर अब्बे पीछा सवा मुँह एक खान कर देब लाल लाल, अब्बे सारे तो भाग जाओ यहाँ से। अरे वो नहीं के तू मना हुआ, आवा हियाँ मिले हमारी बहिनिया से का जनी का आवा हियाँ मिले। अरे यार कल्लू, ये तोहार बहिनी, हम तो जनबे ना, तो तू हमार सार होई गए हो, हम तो इनका अपन मेहरारू बनवाई है हो, बियाह करवाई है रिंकी से तो। लागत आज झिंकू सब बता दी, आज हम बहुत कूटी जाब अपने घरे। ई झिंकू उछिन्नी काटा सब बता दी। अरे उ नहीं के तू अपन बियाह करबे हमारी बहिनी के साथे दुमनऊ, पहले तू अपन सकरिया देखो, हमार सकरिया कैसे बा, रुक जा सरऊ ले जाओ, तू का दो चार जूता जुतिया दी तो ही लागे जाओ। तू जा ससुरो काहे भाग जाता, रुको, लागे पठा दी ले जा दुल्हनिया अपन, रुको। देखो सारे के भाग गए, अब के हथा गोड़वा आज तूरिन दइत। ससुर भाग गए लेकिन। चला रिंकियो, तोहार आज हाथ गोड़ तुराई दिए बड़की अम्मा, तोहार बतौनी होई गए बा आज, खूब बढ़िया से। चल अब तोहार बताई अब। ये अम्मा बहुत अपनी बिटिया के तरफदारी करत है, अपनी बिटिया करतूत में नहीं, हमार बिटिया कैसे बाटी, तो हमारी के नहीं तनका जानबो न कैसे कौनी मॉडल बाटी। चला आज जान ले रिंकियो, तोहार सहूर कौने सहूर का यहाँ तू। ए कल्लू भैया, घरे ना बताओ, हमें माफ कर दिया कल्लू भैया, अब हमसे जैसे गलती ना हुई है कल्लू भैया, हमें माफ कर